काऊ देखा मैया मंगना भई है। आज 10 दिन बाद धूप निकली बे, तनिकिया चढ़ी कपड़ा डाल दे। भगवान उन्हें देखत हन कपड़ा लत्ता नावत ते नहु बदरी फिर घेर लिहन। हे भगवान, कम से कम आज निकल जाए, पूरा दिन साड़ी लुआ कपड़ा झुरवाई जाए आराम आराम से। अरे भगवान, अच्छा, ई तो हवा मारत गिर न जाए। ई का हो रे? अबे काले हमरे तोरे झगड़ा भरा हुमचे रहे, अबे रेढ़ मार सोझ नाई बे, फिर आज जुटिए गोड़ धरे के बहाने। अरे दीदी, आज साल भर एक दिन हौ, खिचड़ी हौ, झगड़ा झंझट त अपने जगह ही बाटे है। हम परिवार है, परिवार आपस में मिल जइहीं, अच्छा लागे तनी। अरे बहिनी, हम जानी थे, जानू, तू ऊपर ऊपर जवन है घिचुएबू, अंदर अंदर घाव बनवत हू। आज खिचड़ी होए होए खिचड़ी, चला रहा दे, खिचड़ी रोज ही साल भर एक दिन त रहत है। अरे दीदी, ऐसन कौनो बात नाय बाटे, नाराज जिन होवा, आज से कौनो झगड़ा न होए। साल भर एक दिन अगर जौन कहा गा बाटे, साझे भुलान सुबेरे वापस आ जाए, त कितनी नीक बात बाटे। चला ठीक हो छोटका, हम तोहे माफ कइ देते, लेकिन आज के बाद जैसे हुमचे रहू, ओस तरी अब जिन हुमचू भाई, अगर अब की हुमच देबू ने, त मिर्गी आई जे हम। नाही दीदी, अब ना होए, ऐसन कभौ न होए। है हम सबे देवराना जेठाना है, उतना त अपने परिवार में कहा ग बाटे, जहाँ मिठास वहीं खटास। अरे तनके यहर वहर न होए, त कैसे जनाब की देवरान जेठान है? कहो छोटका, हमका त तू आई गयो मनावे, साल भर एक दिन सब एक्कै होइ जाई। हाँ। जवन हमहू तोहू नईकी दुल्हनिया के धई खुमचे रहे, ओका चला मनाई लेवा जाए। चला दीदी, यही बहाने कुल परिवार इकट्ठा होइ जाब। अरे तो भाई। दुनिया ओइसहु रान परोसी देख के जरत है। आए कुल देवरान जेठान तीनों एक होइ जाबे, देख देख जरा है कुल। हाँ, तू तो गजब, ओकर जवन मरान मारे रहे, ओकर भैया बाबू आए के रोवे ले आग रहन। चला, ओकर बड़े मरहम से मनावे के पड़े। चला, चला दीदी, कौनो दिक्कत ना आवे, चला मनाए लिया जाए। चला। चला। का चिल्लात हू? दोनों जने भाई हो एकदम करिया कलूटे, बापे जरूर रह पड़ब। हमार माइन बाप हमार किस्मत फोड़ देहन, गैन करिया कलूटे के बियाह करवाए देहन। अब बतावा, इनकर सब बियाह कैसे होए? चुप रहा, दादा करत हू। दुलहिन। का है दुलहिन, दुलहिन करे हऊ? कैसन फिर आई हऊ? का मारे हो रही? ओई दिन तो मारू मार नड़हरा छटक गए। अरे नाही। चुप रहा छोटका। ए दुलहिन, सास त ना रुकी रही ने। सास रुक जात तक देखे हऊ तू का? अरे दुलहिन, हम सब ने, हम तो तोहे अजमावत रहे, देखी तोहार हड्डिया जवन है, मजबूत बा, कमजोर बा, कि लचीली बा। जैसे हम कहत है, मनसेधुआ लाए बाटू न, ऐसन तो नाय बाटू कि नाय बाटू हुलाए। अच्छा, मार, मार, निकल जाओ, बताओ जात हमसे बाहर। बोला जिन जा तू उसमें, समझो मर्जी उजरा देखे ए तो है। दुलहिन, आज जवन है ना, साल भर खिचड़ी के दिन है, माफ कर जानू। ए छोटका। अब गलती हमसे छोटका तोहसे ना हो। का दीदी? अरे, तू ही देखे छोट बाटू बहिन जैसन, हाँ। ऐसे गुस्साए ना जाता है। गुस्साए तो ना, वो दिन तुझसे आवा मार दे तो गए, हमें रिस लग गई। अपन बिटिया बा। अच्छा, रख ले। तोहार कुल तो देखत है, सो सब दिखात है, खाली कहत हौ मार देहू, मार देहू, कुल देखत है, कुल ठीक है ठाक दिखात हौ, सो का चाहत हो, जिंदगी भर हम लंगड़ाते ही रही का? ए, का लंगड़ाबू? हे छोटका, हम कहत रहे, आज साल भर एक दिन ही, आज के बाद अब हम सब झगड़ा हल्ला न कई जाए जानू। अब तोहार बिटिया जवन है, मीजब पियाई, दूध, सब कुछ करबै। अच्छा दीदी, सही में? हाँ। अच्छा दीदी, एक बात कही? कहा दुलहिन। जैसे आवत गो दोनों दीदी हमें मनाओ, वैसे चला अम्मा के मनाई ली। वो एक महीना से अलगे बनवत खात हन, अच्छा नाई लागत न। चला दुलहिन, चला जानू। चला, कौनो बात नाई, अम्मा के गोड़ मूड़ दबाए जाए, मनाई जाए निक के, कैसे ना मनही वही अम्मा? तब दीदी। हाँ। चला, चल चला, जाए। चला। चल के नहाई ले, बदरी त भई बाटे। चला दीदी, देखिए अम्मा का करत अम्मा। हईन। का दुलहिन, कहाँ जात हो? एका छोड़ा तनी। गोड़ धरत है मम्मी। अरे एका छोड़ तू माता, तो हूँ गजब। अच्छा, आज का है तोहन गोड़ धराई के है? अरे अम्मा, आज मकर संक्रांति है, शुभ शुभ आशीर्वाद। अच्छा अच्छा, फिर लड़किया होइ जाए हमन के। उहे तब। हमार आशीर्वाद है तोहे सबके लेक होतै, तो हमार ताड़ना कई के हमें अलगे कई देतू, एक कवर खियौतू न सोझे से। अरे अम्मा, गलती जवन होए के माफ कर, साल भर एक त्योहार है, ऐसे ना गुस्साई के। त्योहार अपने ऐसी तैसी में जाए, तू सब जा अपने अपने घर, अपन लड़के बच्चा देखा, हमें छोड़ा। अम्मा रची गले मिल ले। ए अम्मा, कस्तनमा बढ़ी के बा हो। अरे त अम्मा, अलगे खाए खाए बल में मोटानी न की। दाल दाल रह जाई। ए अम्मा, हाँ, केहू बोलावत नाई रहू का, जौन खाए खाए इतनी मोटाई के हो? अरे दुलहिन, तोहार सबके जरनिया ना हमें खाए गए, अकेलवा बाटी, अब केहू के जरन ना आए बाटे, अपन जवन खात है तवन देही लागत है। अच्छा, अम्मा कुल छोड़ा। बिना घिये के दाल ही अम्मा अब ना खात होइहैं। हाँ, बतिये सही कहत हऊ, तोहार सब घिउ अस बतिये बे। हे अम्मा, कुल छोड़ा, कहत है ना, आज खिचड़ी हौ, इतना गुस्सा जिन, हमार सब एक मान ला, हम सब तीनों जने आए है, अब तोहार अलगे ना बनवे। अलगे बनवे न देब, तोहार खूब सेवा हम सै करब। हाँ, केहू गोड़ दबाए, केहू मूड़ दबाए, केहू हाथ दबाए। हम बहुत करब अम्मा ना, आपके गटइया दबाए। नहीं अम्मा, ऐसन कौनो बात नहीं बाटे, लेकिन ना हम चाने तेल धई धई ऐसे ऐसे रगड़ देबे। जो बहनी, जो तई, जो तई अपन लड़के बच्चा देख, तोर बात हम सुन ले, हमार पेट भर गई। जो, जो अपन लड़के बच्चा देख। नाही अम्मा, रिसिया जिन, गुस्सा जिन जानो। हे अम्मा, कहाँ जात हौ? जात है नहाए, और कहाँ जात? नहाए जात हौ ना? हाँ। नहाए के अम्मा हमार साड़ी पहिने, हरियर हरियर नगा साड़ी लेके आए है। नहीं अम्मा, हमार नीक बा, देखत हऊ, नीला नीला तोहरे ऊपर खूब जमे, तू चुप रहा छोटका, तोहार ना, हमार नई साड़ी अम्मा हमार पहिने। चुप रह जा तू, लाल पियर साड़ी लेके आई गयो, लहला चूचू पियर चमक धमक, अम्मा इहे पहिन के खिचड़ी खइहैं। जानू? अम्मा, अम्मा, हमार पहिने। अम्मा देखा तोहरे ऊपर कितना सुंदर लागत बा, बहुत बहुत अच्छा लागत बा। तो नहीं अम्मा। हमार कितना निक लागत, देखा यार, देखा। अरे दुलहिन, तू सब हमार हऊ, अब काऊ कही, रोई के गाई के दुख कही के सुख कही तोहसे सबसे हऊ हमरे मान लेत हई, लेकिन जतना हमार ससतिये तू सब के हऊ, आत्मो नाई कहत बा, चली तोहरे सब कहवा करी तोहर। जाए द अम्मा, जवन बा भूल जा, साल भर एक त्योहार है, खुशी से रहा जाए। हे अम्मा, अब तोहे रोवे के ना पड़े, इतना सोचा जिन, लड़के गलती कइ देत हन, त इतना ना कह जाते, लड़के त गलती करत हन, और कैसे गलती होत बतावा हम। चला दुलहिन, चला, तोहरे सब कहे त हम मान जात है। हाँ। चला। अम्मा, आज तो है ना, इतना अच्छा अच्छा खियाई ना, का बताई, तू नहाई के आवा, हम सब रेडी है। चला दुलहिन, चलत जा, चल हम कपड़ा अपन थई नहाए। ए छोटका, हुमुच हुमुच रची बाल्टी भर दे तू। भर दे अम्मा। नाही बहन, जा दीदी, हम भर देत हई, जा। अच्छा, ठीक। जा दीदी, हम भर देत हई। चला अम्मा, नहाई ले। चला दुलहिन, चला। आवा। चला मम्मी, तोहर मेकअप कइ देई, इसके तू नगर लगबू। अपने अम्मा के सजाए देई। अम्मा हमार आज साल भर एक दिन खिचड़ी हमारे सब साथे खुशी खुशी मनाई। अम्मा! कहो दीदी। तनी अपन गोड़वा ऊपर करबू। सुनबू हमार बतिया? हाँ, हाँ, बोला। दुनो जनी फाट पारू, हमें एको दाई ना कहा तो जल्दी आवा तू हूँ। अरे दीदी, तुहूँ सजाइल मन तोहरो पूरा हो जाए, मन रुका, की बात। हम बार कंघी कह दे मम्मी की। अच्छा। हाँ। ए, अम्मा हो। का दुलहिन? आज तोहे इतना नगद के सजाउब ना। अच्छा। बगलिया वाला जौन बाबा है ना, ना वो लाइन मारी। का दुलहिन, मजाक करत हो तो हम? ला, मजाक करत है। बाबू छोड़बन करी और ना दियाड़ू का लाइन मारे आई है। हाँ। हम इतना नगद आई साइडो लगाई ने, अच्छा। दुनिया देखे, गांव देश जलत रही देख देख। अरे तो इतना जिन सजाए दू, हम तो वह चक्कर में पड़ी है भैया। पता लाग बुढ़ऊ बाबा बगलिया वाले, उन बहुत तेज अम्मा के ताकत है। पागल हउ का? उचवा पर आले बाबू से पहले सेटिंग बा। अरे का दुलहिनिया, तई इतने पीछे आए है, उ तो बड़ी है, कहिया से आवत जात, बताई का इतना हमें। अरे अम्मा, जौन घसिये छोले गई रहू, वो लगावत रहन, तू बालत रहू, मटकियावत रहन, हम देखे रहे। ई तोके मटकियावत रहन, तोरे नइकी पतोहिया हो का? हम कहे हाँ। जाए दीदी, जाए दे, जुग जमाना देखा त हमने। बुढ़ाई बेर अम्मा लाइन मारी, ऊपर से पतोहन के फंसाए देथिन बीचे में। अरे दुलहिन, तोहार लोग के प्यार देख के ना, आज हमार दिला इतना खुश से बाटे कि कारनिया ऐसे सब दिन तू सब रहत जातू ना, तो का करे हम अलगे बनाए खाए, काहे हमें दुखाई रहत रही। अरे अम्मा, अब ऐसे ही रही तो हर सेवा पानी में सब हाजिर रही जानू। हे दीदी, हम तो ना नोटवे पहले दाबा बुढ़िया। हाँ, चला, सब ट्रेनिंग दे ले जा। अरे प्यार करब अपने अम्मा की। काऊ दुलहिन, काऊ तू कुछ कहत हऊ का? नाही अम्मा, इहे कहत रहे ना। हाँ। भगवान जाने इतना निक लागत हो, पर तनिके तो लगाए है। अच्छा। हाँ, पूरा मेकअप हो। ए अम्मा, एम्मे बाबू के नाम लिख दे क्या? नाही बहिनी। लिख दे तू दीदी, का पूछत हू? नाही दीदी, गोड़े में बाबू के नाम ना लिख जात। गोड़े में ना लिख जात। ए छोटका, का? जानथू, जात रहिन पढ़े, हाँ। उखी डारी घूमत रहिन, एको अक्षर आवत ना, चलत हन बाबू के नाम लिखे। उहे त बड़ी बड़ी बहुत फेंकत हिन। उखी डारी जौन घूमत रहिन। अम्मा इधर करत के मुँह न त। कितनी नगर लागत हूँ मम्मी। का हो अम्मा, जब सालगान रहो गोड़वा पनिया नाई आए रहो का, जवान दर्रा फाट में तोहार गोड़वा की जैसे अब पे कुकुर मूति दिहे बा। चला दुलहिन, दर्रा फाट बाटे, ये मरे जो आया आई गे। अब तू सब निक से नहा धोआ, अपन निक से सजा बजा। अरे तो निक से नहाए के मतलब बुढ़ाई गया हो तो रगड़ लेबू, ऐसे चली अइबू, गन्हाते रहबू का? हम तो कही अलगान है, बॉडी लोशन ओशन लगावत होइहैं। इते झावा ले आके रगड़ दे होते तब वो इटा की। हाँ, तउआ ला झउआ हो दुलहिन ले आओ तो। देखत हो छोटका, कब से जौन है साथे मिली रहीन है, मानिन है, गईन अम्मा के मनवाइन है, तनिस बोल काव दे है, छनछनाई चली गईन, जैसे कहत है, "अब अउबे न करब, अउबे न करब।" देखू ना। उहे तो, आजकल केहू कुछ कहत रहीन है कि हम ऐसे, अब हमसे ना रहवा जाए, हमसे ना रहवा जाए। अरे, जेकर जवन आदत छोड़े थोड़ी न दीदी, जाए दे तू। ना, ए अम्मा, अब ना, अब एकदम तोहे तैयार कर दे, निक एकदम हीरोइन लागत हऊ। हाँ। अब जा बैठा, हम सबे निक निक ले आवत है, खाए खाए नैहरे से खिचड़ी आई बाटे। चल दुल्हनिया चल, जवन तै कहबे वही करब, छोटकी चल। काऊ आए तोरे नैहरवा से? हमरे नैहर से? हाँ। अरे तिलवा आइब, ढुंढा आइब, चिक्की आइब है, बहुत कुछ आइब। अम्मा रुक जा, हम लेके आवत है ने। हाँ, नहीं, अम्मा हो, जा तू बैठा अपने वहाँ बरामदा में बैठा आराम से, हमसे लेके आवत है। ठीक। ठीक बा? चला ठीक है। हाँ। आराम जाओ। हे दुल्हनिया, तनिक अब लियाओ, हमार खाए के ना मन कहा, तोहन कहत है, त हम रच के खाए लेबै। ठीक बा, ठीक। हाँ। ए छोटका, ले कुल धइयावा, जा, एक धइयावा, वो लेके आवा, हम वो लेके आवत है, ठीक बा? ठीक दीदी। ठीक बा। का रे दुल्हनिया? अम्मा। तोर बाबू ये लेके आए रहन? हमार बाबू ये लेके आए रहन, अम्मा। हला अम्मा, हे ही खा। अरे छोटका, तोहरे नैहरे से बहुत आए बा, बतावा, ढूढ़ी, ढुंढा, लेड़ुआ, गट्टा। हमार बाबू इहे लेके तोर भैया आए रहन का? तब का माई, हम अकेले ही खाई ना, यही मारे सब लपटिया कुल यहीं पहुँचवा। हला अम्मा खा। अरे बहिनी, खाबै, तनिका हम खा ले जा, जा तोहर सब लड़का बच्चा खाई ही। हे अम्मा, तू सब खाई ले, तब जान लखमाऊ, तू खाई ले, खाई ले अम्मा, खात है। हाँ, खा, खा। जानत हऊ, हम तो पाँच बहिन है, पाँच बहिन में हमार बाबू बुढ़ा गए, मना करित है कि जिन ले आवा करा बाबू, जिन ले आवा, लेकिन मनते नाय, बाबू हैं। चला बहिनी, मान से जवन बाबू लग दुआरे पहुँच जान, जान ल कि उहै बहुत कुछ है। उहै जवन अम्मा कहा गबा कि मान के पान बहुत होत है। हाँ, हाँ। चला, रनिया कर नाराजी कुछ ना आइबे। चला, पाँच बहिनी में अकेले, पाँच भाई में अकेले ही हैं इन्हें। हाँ, अब हम पाँच जौन है बहिनिये है खाली। तब बतावा। तब कौनो बात नहीं दीदी, तोहरो घरे पहुँचवाए देब, काहे नाराज होत हैं? त तोर भैया आए रहन? हाँ, आए रहन, दुई बोरी पहुँचाए गएन ऊँचा ऊँच। हे अम्मा, का दुल्हन? तनी खातू न निक लागे, ऐसे बैठी हऊ खाली। हला खात रहा। लाई जिन खियावा अम्मा के, नुकसान करत, खांसी आवत है। हाँ, ले आए उ भले। हे, गुड़ाई वाला खियाए दे, लडुआ खा ले। हाँ, खाए ल अम्मा। रुका दुल्हन, रुका, रुका, देत है। हला, सब जन थोड़ थोड़ खाए ले, हमहू खाए ले। अम्मा हो, दीदी के देखते ही हो। हला बहिनी। तनी से रंग ना लगावत रही हैं, ओहम गुस्साई चली गई, बोल देहे है, जैसे लागत पता न कितना अम्मा खाए लेती हैं। हला। एक दाईं इतना मीठ मीठ बतियानी है। देख परत भाग गए। है ना? ऐसे थोड़े न कही जात है। हाँ, हाँ, खाए ले जा, खाए ले जा। लेकिन अम्मा ना, टेंशन जिन लहो। छोटकी बा हम है न, कुल करब। कवन टेंशन बा? आज न बिहान तो उहो खुश होइ जाए, जैसे तू सब करबू उहो करे। उ तो बात है, हाँ। लेकिन हम कहत है ऐसे एक दाईं दिखाए दीने फिर चली गई, कितना बुरा लागत है ना। जाए दे, क्षण भरे के ओकरे गुस्सा होत होता ना। हाँ। क्षण भरे के मूड़ी है उहे है। जाए मम्मी, हम सब जात ही नगर नगर पकवान बनाउब। का बनाबू दीदी? ए अम्मा, चलत है न, तोहे बिना जलेबी बनाऊ। अच्छा। अम्मा, लेकिन उ साथे लगे रहू, साथ में। चला, ठीक बा। तनी लगा रहबू अम्मा, निक लागे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ई होई कि माई हमार बैठी है, कितना निक लागता। अच्छा, खाए ले जा। खाए लेत है, खाए लेत है, लेकिन अम्मा चलत है, और आवा वहू चला, हमरे सब लगे बैठी रहा, जलेबी बनाऊ, छोटका तुहू रहू लगे हमरे। और का दीदी, हाँ। हम यही बहाने सीख उख लेबू तनकी। है तब। हाँ। जानत हू दुलहिन? हाँ, अम्मा। अरे, ई समधियान बड़ा उखी के ठट्ठ है। और का? एकरे नैहरे ना, देखबा त कुल मील में ऊख देत है, मार पलट, अम्मा, पलट। आजमगढ़ोरी है ना, आजमगढ़ोरी बहुत ऊख हो। हाँ, हाँ, जान गए ना आप। हाँ। चल बहिनी, भगवान करे ऐसे तोर नैहर बना रहा, ऐसे लेड़ुआ, तिलवा, ढुंढा, कुला ऐसे महीने ना अपन धीरे धीरे अम्मा, तहार आशीर्वाद रहे ना, सब खुशी रही। देखो, हाँ, दुल्हन, हाँ। यह है अम्मा के छोटकी कोरी पाइन वहाँ आसीसत है ना, हमें ना आसीसत है। अरे दुलहिन, ऐसन कौनो बात ना रनिया, तोहार भैया बाबू जवन लेके आ गए हमरे लिए अमृत हो गई है। उहे तब। हाँ, हम तोहार बहुत बड़ा हम जानित है। ये रनिया, तू ऐसे तन क्यों जीना? दीदी जात हन जलेबी ने, हाँ। जात है कन्ना उन्ना बैठाए देब, खाओ आराम। चिक्की उक्की धरे ही। हम सोचे एक दिन देब अच्छा ना, रोज रोज रच रच देब अच्छा लागे ने। हाँ दुलहिन, हाँ, हाँ, चला तब। कौनो बात नहीं। चली? हाँ, चला। चला दीदी। चला। और दुनो दुल्हनिया गइन जलेबी बनावे। चल थई वहीं बैठा, देखी कैसे बनावत हिन, कम से कम देखबै करब। ए छोटका। का दीदी? बैठ तू ना, तू तो लम्बे लम्बे फरके हमेशा रहत हू। इनाय का तू जल्दी चूल्हा जोड़ा और हम मैदा फेंट लेत हई, अम्मा जौन है आवत है लकड़ी लेके। ठीक, ठीक। हाँ, चूल्हा तक नगरे जोड़े, कढ़ाई के बैठाए लो, देखो बैठा था कि ना आए। रति के बतावत रहो दीदी, हमें ई सब ना आए जानो। हाँ, तू तो अंग्रेज से आई हो ना, तोहरे आवत ना आए। का दीदी, तुम मजाक करू है। देखा, ठीक बा? हाँ, ठीक बाटल जी, और इटवा खसकाई ले वाला। अच्छा, अच्छा। हाँ, इटवा खसकावा। अब ठीक बा? हाँ, ऐसे बनाई जात है। तू तो जैसे लागत कुछ सीखे ना आई हो नहीं। ये भी तो बड़ बड़वार बहिन होत हिन। अब बताओ का करी? और सुना, अम्मा लकड़ी लेके आवत है ने। हे देखा हम कैसे करत है। एमा मैदा बाटे, गरम पानी बाटे है और थोड़ा से सोडा बाटे है और हे देखा का है, हाइड्रो। अच्छा। हाँ, एका डाले से तुरंते जौन है, एका यानी 10 मिनट में एका जलेबी बनाई ले। अच्छा। हाँ, सही दीदी? हाँ। ए छोटका। का दीदी? पनिया बा और मत तनी देखा। हाँ, बाटे, डाल। अरे, ऐसे रानी, तू तो ताका तो छोड़ के मत तनी देखावा। तनकी ना आऊ। बताऊ? हाँ, बस करा, बस करा। एका ना छोटका, हाँ दीदी। इतना फेंटा, इतना फेंटा, हाँ। जहिया ये अपने आप कटाई लागे। अच्छा। हाँ, बहुत नगद जलेबी होए छोटका, जान ला। हलवाई काम कर रहे हो का दीदी? हमार जौन है ना, छोटका भैवा बाटे, हाँ। उहे जौन है, हमसे पाँच बहिन है, पाँच बहिन में सबसे छोट है। अब बाबू जान तू कहीं ना आए पौतन बुढ़ाए गए हैं। उहे रहत रहा, उहे बताए रहा, सिखाए रहा। अच्छा। हाँ। मम्मी लकड़ी लेके आई नहीं का? अम्मी लकड़ी के लेके आवत हैं, जवन है, तू 12 तब तक चाशनी धई दे पकाए। हे दीदी। हाँ, छोटका। हमरे चूल्हा जलावे ना आवत। अम्मा से हम कहे के सिखवा देत है ने। कितनी नगद हो दीदी, तुम्हार कितना मानत है ने। देखे छोटका, जहिया ना, हाँ। ऐसे कटे लागे, तब जान लो बहुत नगद जलेबी होई। अच्छा। एकदम करारा करारा। एका इतने जितने फेंटबू उतने नगद होई छोटका। और फेंट दीदी और। अरे तो इतना ताकत लागत है, उतना जानत हो। मन से दूर हाथ तबो नाई लागत। तू हो गजब मजाक करू दीदी। तो का करी और कैसे करी जाई? और पानी डाल का दीदी? नाही, रहाई दे, पानी ज्यादा जिन नामा। मम्मी वो आएगी लकड़ी मम्मी आई गई? हाँ। मम्मी के यहाँ कह दे, मम्मी के टेबल दे तनी बैठे थे। बैठा मम्मी, तू बैठे। ला दुलहिन ला, आगो बार। ए अम्मा। का दुलहिन? अगिया तू जलाए ते छोटकी का आवत नाई। अच्छा। हाँ, कहत रही कि हमरे दीदी जलावे नाई आवत, हमके तू टेंशन जिन ला, हम अम्मा से जलवाए देत है अगिया। हाँ, का अपने अपने नैहर में तू सबे लकड़ौरा बजावत रहू का? अरे अम्मा, जानत हऊ, छोट रही है, पाँच भाई में अकेले बा, ना कर पाए होए। चला, कौनो बात ना आइबे, हम जलाए देत हई। अब हम तो पाँच बहिन रहे अम्मा, हम तो रगड़ के केहे है, का करी? का अपने भाई के संग गुल्ली डंडा खेलत रहू का? नहीं मम्मी, हमरे गैस रहा। ये अम्मा, गुल्ली डंडा थोड़ो खेलत रही। हाँ? जात रही बगीचा, बगीचा मिले। तब कहाँ सीखबे करी? हाँ। कहाँ सीखी? कहो छोटका। का दीदी? ठिया ऐस खड़ी होई गई बिचवा में। गलती। तनिको छोटके बड़के के लिहाज अदब ना रहत तोरे अंदर। ना समझ पाए, गलती होई गई। हाँ, वह बैठ जा ना अम्मा, ये बिचवा में बैठ जा। अब ठीक दीदी? हाँ, सीखा, जौन अम्मा सिखावत हैं। जलाओ मम्मी। देखा, नैहरे में जौन ना सीख पाए हो, यहाँ सास और जेठान से सीख जात है। जैसे सास जेठान कहा वैसे करा, और मनमानी करे को तो वो बतावा। नाही मम्मी, जैसे कहू वैसे चलब की। हाँ। अम्मा हो। हाँ, तो देखा, हम मैदा लगाए भाई, जल्दी आग 12 बजे चाशनी तैयार करे के, चाशनी होए में बड़ा टाइम लागत है। यो सही कहत हऊ। हाँ, मैदा हम फेंट बे, अब भाई सास पतोह होत ना निक को काम। हम बताई? हाँ। तो भाई अगर सोवे के लेट होत होई ना, चल जा, हम बनाई लेबै। का अम्मा? वही तो मम्मी। हरदम गरमान रहत हिन। नहीं, 12, 12 अम्मा, 12। गरमान रहत हिन, सोवे भी ना। हला मला कड़िए। बूढ़ो हमार न तनी से मजाक करे लागी थे, तनतनाए जात हिन जैसे। ए दुलहिन, करहिया जरत बा, चासनी बनवे के लिए चिनिया। हाँ, देत है अम्मा, देत हाँ, है। ला, पनिया हम नाई देहे। लिया बा, चीनी ना बा। बतावा, कराही इतनी गरम हो, छन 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 करत, तबे कहा गबा, जरते कराहे पानी नावत हो, जरते जिंदगी जात है। अच्छा, नावा, तू बोले ज्यादा जानत हो। हाँ, हला, चिनिया नावा। उठा के नाव तू रानी। अम्मा, गजबे हैं, बिगड़े लागत हैं छन्ने भरे में। एसी का छोटका हो, ओका चलावत रहो, जाइए नीचे चीनी पकड़े ने। छोड़ रे, तै चल अपने भाई के संगे पहले खेल ले है, तब सीखे ही धीरे धीरे। हाँ, खाली खेले के जानत ही। ए, छोटका हो, वही इलायची रह जा, तू चट ले आओ, तू जलेबी एक सदवा महकाई लागी। जाई मम्मी, लेते आई? जा, हाँ। जा, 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 जा। लेके आवा। अरे छोटका अइबू, तू तो जात ऊपर देखे बिये तबे लौटत हू। दुइ ठी इलायची आने गई है, तू ही रह गई। पता न कौन भतारे के लगे चपक गई, बतियावे लागी। जल्दी आओ रे। का दीदी, का चिल्लात आहत गऊ? जानत हू लेट होत, चाशनी में नावे गो, ओमन निकार के इलायची हुआ खूना। कै खूनी? अरे चार पाँच छह खून ले तू न, इतना बढ़िया वाली है। अच्छा। हाँ, महक जाए। अच्छा दीदी। हाँ। कहाँ से कुल बनवे सीखे रही ना आप? का रे छोटकी, तहूँ न बामन दाएं पूछत ही। कहे है कि हमार छोटका भैया रहत रहा, हलवाई के यहाँ काम करत रहा, उहे सिखाए से। अच्छा, अच्छा, भूल जाइत। हाँ। डाल दे कुल। अरे नगद के खून ले तू ना। अरे नगद खून देखा। बारीके तनकी खून बोकलवा ना रहे। एकदम पाउडर की नाही बनाई। ए छोटका। का दीदी? सीढ़ा होइक बा, अब एका उतार दे, ओथम पलट देत है अम्मा। अरे अम्मा, अम्मा करत हऊ, बैठे बैठे। ये आई गइन पड़ोसन। ला। पड़ोसन आई गइन। तै बैठाए लो ना हो के। अब बैठ जा। आई है ना। अब वहाँ खलिया तो दे धनिया मनिया, जौन हमरे होत बा, इहे काई कराई ले। अब खाई पी लहू तो जाऊ। को बहिनी, का बनावत हौ? बड़ा नीक गमकत रहन, तब चल परे हम कहे देखी का बनत, कुछ बनत उनत का। देखू अम्मा, इहे कुल ताकत रहत हिन कोने एदरे, पड़ोसिन के यहाँ काव बनता, उनके यहाँ काव बनता। मुँह उठाए चली यही निकुरा सूंघा सूंघा। खाए रहत हिन, देखी परोसे का होत। अरे बहिनी, अब आई गई हऊ ना, जलेबी बनत जलेबी। आई गई हऊ, तनकी यहीं रहा, अपन देखा ताका, देखा कैसे बनत। चलो बहिनी, तब बनावा, हम तनी देखी कैसे बनावत जात। तऊ बनावत है, खाए पी लहू त जाओ। कौनो अकात त ना घरे ना? नहीं, कौनो अकात नहीं। चला, कौनो बात ना। अरे अकाजो होए अम्मा ना, तबो खाए बिना रुकी जाई। ई तो सही कहा। हाँ, उनकर बहुत पुरानी आदत हम जानत है। हे दीदी, तू बड़ा नगद गाना गावत बच्चे, गनवा शुरू कर तूने। तोहार भला हो, रोज गनवा हम इस गवावत हो। तब के अरे दुल्हनिया, तोर गनवा त बड़ा मस्त लागत है, तैन गइबे त के गाए? अरे अम्मा, काउ बताई, गनवा हम कुल भुलाए के है। रच के शुरू करा, अम्मा संभाल लेही। हे अम्मा, बताई ना, एक लाइन हउवे आवत है, बड़ा नगद गाना बा, गुरही जलेबिया पिया बिचाए, कैसे आवत है अम्मा, उहे गुरही जलेबिया बिचाए पिया मेलवा में। अरे, कितना नगद गाना, ताप गावत हूँ। ए छोटका, पहले काम में ध्यान दा, देखा तेल कितना ना आई जाए। हाँ। सीख लू नगद के। था छिनारी हो ना निकरत बाटई है। ठंडिया से जम गई बे ना। ए अम्मा, ई तो जैसे लागत बा ना, जैसे आपन बिट्टी ननकी जा दे रहा है। जा दुल्हन। हाँ। छोटका हो, का? जलेबी बनावत की ना, तेल इतना रहे कराही में, जहिया खाली जलेबी डूबे भरे के रहा है। अच्छा। ढेर के ऊपर तेल रहे, तो जलेबी नगद के ना, एक दरे बटुर जाए, बनाई ना पाइबू। ए भाभी, तू सीख ले, तू हमरे दीदी से। सीखत हई, और बैठी थई, देखी कैसे बनावत है। चुप रह, तो रानी सीखे आई हैं कि खाली हिचे आई हैं? यही बहाने चलीन है कि यही बहाने मिले। हमहू कैसन लागत दीदी? हाँ। का दुल्हन ऐसे कहबू? नाही दीदी, रची बड़ी बड़वार हऊ, जौन है रची मजाक कइले है, कौन बेजाह बाटे? देखू रिसियाऊ जिन, जाना तुम्हार दुल्हनिया बहुत मजाकी है। ए अम्मा, हाँ? कराही गरमाई के बाटे है। आ तुरंत ना तू, कब से गरमावत है? अम्मा, गरमाई जात तो हूँ करहिया जैसन हमेशा बोले लागत हो। हे अम्मा। का दुल्हन? गनवा के शुरू करा। और का अम्मा गावा? लेकिन ऐसन गाना गाओ जौन जइया हम गाई ले। अरे दुल्हनिया, तबे त कहत है, तै हमार ना गाई गाई, तै गाइबे त हम गाई ले। अच्छा। कजरी कजरी करत हो, कजरी के सीजन ना है ई। जवन गावा, जवन निक लागे, चाहे कजरी होय, चाहे उठान होय, चाहे बनी बना होय, जवन गाइबू, उहे हमहू गवाई। हाँ। हे अम्मा। का दुल्हन? तब बनावत है, कजरिया शुरू करा। गावा। चला। हाँ, चला। हे अम्मा। का दुल्हन? गावत है, गावा ना? हाँ, हाँ, गावा। हाँ, तो भवानी माई गाओ। अच्छा। जय बोलो जगदम्बे भवानी मैया, जय बोलो जगदम्बे भवानी मैया। काऊ देख मैया मंगना भई है, काऊ देख मैया मंगना भई है, काऊ देख मुस्कानी भवानी मैया, काऊ देख मुस्कानी भवानी मैया। जय बोलो जगदम्बे भवानी मैया। जय बोलो जगदम्बे भवानी मैया। काऊ देख मैया मंगना भई है, काऊ देख मैया मंगना भई है, काऊ देख मुस्कानी भवानी मैया, काऊ देख मुस्कानी भवानी मैया। काऊ देख मुस्कानी भवानी मैया, काऊ देख मुस्कानी भवानी मैया। नरियर देख मैया मंगना भई है, नरियर देख मैया मंगना भई है, चुनरी देख मुस्कानी भवानी मैया, चुनरी देख मुस्कानी भवानी मैया। चुनरी देख मुस्कानी भवानी मैया, चुनरी देख मुस्कानी भवानी मैया। जय बोलो जगदम्बे भवानी मैया, जय बोलो जगदम्बे भवानी मैया। जय बोलो जगदम्बे भवानी मैया, जय बोलो जगदम्बे भवानी मैया। हरवा देख मैया मंगना भई है, हरवा देख मैया मंगना भई है, गजरा देख मुस्कानी भवानी मैया, गजरा देख मुस्कानी भवानी मैया। गजरा देख मुस्कानी भवानी मैया, गजरा देख मुस्कानी भवानी मैया। जय बोलो जगदम्बे भवानी मैया। जय बोलो जगदम्बे भवानी मैया। काऊ देख मैया मंगना भई है, काऊ देख मैया मंगना भई है, काऊ देख मुस्कानी भवानी मैया, काऊ देख मुस्कानी भवानी मैया। काऊ देख मुस्कानी भवानी मैया, काऊ देख मुस्कानी भवानी मैया। अरे नथिया देख मैया मंगना भई है, नथिया देख मैया मंगना भई है, टिकवा देख मुस्कानी भवानी मैया, टिकवा देख मुस्कानी भवानी मैया। टिकवा देख मुस्कानी भवानी मैया। जय बोलो जगदम्बे भवानी मैया, जय बोलो जगदम्बे भवानी मैया। जय बोलो जगदम्बे भवानी मैया, जय बोलो जगदम्बे भवानी मैया। ए दुल्हनिया, छोड़, दूसर गाओ। दूसर गाई? हाँ। हे अम्मा, निमिया के डार वाला बहुत निक लागत है, आज गाई दे तू तनके। गावा। हाँ। निमिया की डरिया मैया नावली झलुआ हो की झूले लागी ना। सातौ बहिनी क जोड़वा हो की झूलै लागी ना। सातौ बहिन के जोड़वा हो की झूलै लागी ना। झूलता झूलता माई के लागली पियसिया हो की हेरै लागी ना। ओही मालिन फूलवरिया हो की हेरै लागी ना। ओही मालिन फूलवरिया हो की हेरै लागी ना। एक बाना गइली दूसरे बाना गइली हो तीसरे बाना ना। मिला गौआ चरवाहवा हो तिसरे बनाना। मिला गौआ चरवाहवा हो तीसर बनाना। मैं तोसे पूछूं रे गौआ चरवाहवा हो, बतई ना देता ना। ओही मालिन फूलवरिया हो, बतई ना देता ना। ओही माली फूलवरिया हो, बतई ना देता ना। जवने की जवन रहिया अवलू हमारी मैया हो, कि वही हो रहिया ना बाटई मालिन फूलवरिया हो, कि वही हो रहिया ना। बाटे माली फूलवरिया हो कि ओही रहिया ना। बाहरी की बाटू हे भीतरी मालिनिया हो कि बूंदा एक ना। हमके पानिया पियावा मालिन बूंदा एक ना। हमके पानिया पियावा मालिन बूंदा एको ना। कैसे के पानिया पियावौ हमारी जननी हो कि मोरे गोदिया ना बाटै बालका नदनवा मैया मोरे गोदिया ना। बाटे बालका नदनवा हो कि मोरे गोदिया ना। अरे सोने के खटोला ना मालिन बालका सुतावा हो कि बूंदा एक ना। हमके पानिया पियावा मालिन बूंदा एक ना। हमके पानिया पियावा मालिन बूंदा एक ना। सोने के खटोला ना मैया टूटी फाटी जइहैं हो कि भुइयाँ लोढ़िहैं ना। तोहरा बालका नदनवा मैया भुइयाँ लोढ़िहैं ना। तोहरा बालका नदनवा मैया भुइयाँ लोढ़िहैं ना। सोने के खटोला ना मालिन टूटी फाटी जइहैं हो कि अचरा अपने ना लेबै बालका नदनवा हो कि अचरा अपने ना लेबै बालका नदनवा हो कि अचरा अपने ना। ए अम्मा, का दुल्हन? जलेबी छनाई गई। हाँ। खाली जीभ लपकाए खाबू अब्बे। ए अम्मा, पहले कैसे बाबू से कहत रहू है कि जलेबी बाजार से लेते आया, गाय के तनकी जौन है बताई? हाँ, बतावा। गोरही जलेबिया बिचाय पिया मेलवा में, गोरही जलेबिया बिचाय पिया मेलवा में, ले अइहा गरम छनात होई मेलवा में, ले अइहा गरम छनात होई मेलवा में, गोरही जलेबिया बिचाय पिया मेलवा में, गोरही जलेबिया बिचाय पिया मेलवा में। हे अम्मा, हाँ। एनहने दुनू मिला ना, एक ठे दीदी, एक ठे छोटकी, भतार एक लगे कह दे फैल के ओलराई भी ना, तेज रही। ए, गाना गाई टू, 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 जैसे जान पड़े म्याऊं, म्याऊं, कौनो बिलार गावे। अरे, वही में तोहन तेज है ना, और का हाँ। तेज है ना? भतारन के लगे कह दे मुँह बजावे के फटर फटर बजाई हैं। तोहरे आवत है ना तो गावा। गाय तो चला हे अम्मा, हाँ। चला अब लेके चला, चला अब खाए ओए सबके दई दे, बड़कू छोटकू सब खाए ले। हाँ, हाँ, दुल्हन, हाँ। चल, चल। चला, ए छोटका, का दीदी? ले ले, ले ले जलेबी खाए ले। बड़ा वजन में दीदी। अरे तो हम भारी भाई हो जैसे होइया तोहरे। का मजाक करूँ? हाँ, ए हो जा तब तो नगद रहा।